भाई, का हाल? बढ़िया है, हाल चाल ना पूछो, अब हमार तुम्हार जो है बन ना पाई। अरे, ऐसा का हुआ? काहे गुस्सा रहे, चिल्ला रहे हो सबके सामने? बताओ, का बात होइगी? चिल्लाई के खातिर रहन, तुम अबहिने से बताओ, कहि देहो कि हमरे बरातन को नाश्ता नहीं करी हो। या बात को कहा है? बिचमुनिया बतावत रहा है। अरे, उकी बातन में ना पड़ो, हम यूं कहे रहन कि ऊ कहे लगा कि भैया बराती जो है 150 अइहैं। देखो, हमरी तुम्हरी बातचीत हुई रहा 100 आदमी करी, तुम कह रहे हो 100 आदमी बरात अइहैं, ठीक है, तो हम कह रहे हैं 100 की जगह पे 110 हो, कह रहा नाश्ता हम इंतजाम तैयार रखिबे, ठीक। तुम चाहे हुई कैसे कह दिन, जौन बात होई तुम बिचमुनिया के कैसे मान लेहो? या बात हमहू कहेन कि हम अब भाई सने डायरेक्ट बातचीत करब। तो हमका कहे तू, हम 100 बराती कहे रहन, 100 सने 110 नाय हुए होए तो सारा जुर्माना हम भरब। तुम यो कैसे कह दियो कि नाश्ता नहीं करे हो? नहीं, हम ऐसी कैसी बात है? तुम 110 के 120 आए नहीं हो, उनका हम नाश्ता करेबे? ऐसी कैसे हमरे सामने मेहमान की का बेइज्जती करबे, यो बताओ। तो बेइज्जती नहीं करी हो तो हमरी यह बात आए, हम जय बता दे रहन, तय में बराती उती। तो हम यह मारे तो हम कहन, हम तुमसे जब तक डायरेक्ट ना बात कर, बिचवनिया की बात का हमका कोई भरोसा ही नहीं। अब बिचवनिया कोई बात ना हो, उकी का जरूरत है? अब हमार तुम्हार रिश्तेदारी हुई गई, हाँ, जौन तुमका कहा को हमसे कहा, हम तुमसे कहिबे। या बात समझ में आए रही हमरी, यह मारे हमके बीच में आदमी गड़बड़ पैदा करी। हाँ, बीच में कोई नहीं, यू बता रहे हैं, 100 बराती हमसे कहिबे। तुम 100 आयो, हम 120 का नाश्ता तैयार रखिबे। वो तुम्हरे ऊपर है, चाहे जौन करो, ठीक? हाँ। और समधिन कहाँ है? अरे, वो काम वाम में बिजी हैं सब। अच्छा, अच्छा, समधिन। अब 10-15 दिन बचे हैं, अब कहाँ, सब टाइम ही नहीं है कोई चीज का। काहे को टाइम नहीं है, यो बता रहे हैं। दौड़ भाग में पूरा दिन निकल जाते हैं। तो गाड़ी कौन ले रहे हो? हैं? गाड़ी भई अपाचे के बात भई रहे, जौन तुम लिस्ट में देहे रहो। तो अपाचे तो देहे रहन, हम कह रहे हैं कि 10-5 हजार कम वो देखियो। हाँ। लौंडा कहत रहा है हमार कि हम अपने मन की लेबे। अरे तो हम यू कहे रहन, हाँ। वो बताइस नहीं रहा तुमका बिचवनिया? वो का बताइस? हम कह रहन भैया के यहाँ पठाई दो एजेंसी, हमरे साथ चलें, हाँ। खड़े होके जौन कलर, जौन मॉडल पसंद होए अपाचे करा ले लें। हमरे मन की बात कह दी हो तुम। 5-10 हजार रुपया में यहाँ बच्चन की खुशी के लिए का देखी? यह बात लौंडा हमसे यह कहत रहो, तुम यह बात कह देहो, तो हम लौंडे के भेज देब कि अपने मन की ले लो जाए। तो मौका पठाई देव भैया के यहाँ। और अपना देख ले, जौन गाड़ी पसंद आवे, जौन कलर पसंद आवे। देखो, मोबाइल अब कह रहे हैं, पठाई दो फोटो। हाँ। हमको मोबाइल सोबाइल अब नहीं समझ में आवत है। कहाँ अच्छा लगी? सामने से देख लो, जौन गाड़ी पसंद आवे, हाथ रख दो, वह हम जो है बिटिया के नाम रजिस्टर करवाए दी। बिटिया के नाम काहे करा दे हो रजिस्टर? लौंडा जब है तुम्हार दामाद, तो उके नामे रजिस्टर कराओ। अरे नहीं, हम सोचन कि जैसे बिटिया केरा आधार वाधार है हमरे पास, अब भैया केरा जैसे हुआ केरा, अरे कोई बात नहीं, उमो कोई दिक्कत की बात नहीं। नहीं, तो यह दिक्कत की बात है, बिटिया के नामे करा दे, कहूँ गाड़ी लड़ गई या कहूँ चालान हो गया या कहूँ पकड़ी गई, तो तुम्हार बिटिया दौड़े दौड़े घूमी। नहीं, या बात इतना सही है। हमार लौंडा सब संभाल ली, तो लौंडे के नामे कराओ। लौंडे के तो भैया केरा हम जब अइहैं एजेंसी, हाँ, हाँ। तो हम बता देबे, तो अपना आधार कार्ड लिहे ही। हाँ, हाँ। इन्हन भैया के नाम करवा देबे। हमका यार देना है, तो हमका का अपने नाम करवावे, का वह है? कोई फायदा नहीं है, जौन जिमा लौंडे बिटौनी खुश, उमा हमसे कोई खुश। तो यू बताओ, हाँ। तो बारात तुम कौन गाड़ी से नहीं आई हो सब कोई? वो वाइने कई लेहन 10, 10 वाइने। अरे बनिन न पाई, वैनन वैनन से ना बन पे, बेइज्जती करई हो का हमरी? बन न पाई का मतलब? बन नहीं पाई मतलब हमरे हुआँ बराते ई वैन सैन से नहीं आवत नहीं, बढ़िया गाड़ी कोई करके लाओ। हमरे हुआँ जो है बाप दादा ने ट्रैक्टर ट्राली से बरात ये हैं, हम गन लौंडे के बिहाव है तो लाओ वाइने कई ले, न ट्रैक्टर ट्राली दादा बुक कई रहे हैं अब्बा हमारा। यो बताओ, हाँ। जब ट्रैक्टर ट्राली बुक हो रहे हैं तो दहेजे में यहाँ का मिल रहा? साइकिल। अब का मिल रही है? अपाचे। तो वही हिसाब से थोड़ा हमरी इज्जत बनाए दो कि पता चले वैनन से खड़बड़ात चले आए रहे हो। सुनो। तुम्हें बता दो कौन गाड़ी बुक कर ले फिर? स्कॉर्पियो कर लेओ, और का, थोड़ा हमरो भौकाल बन जाए, तुमरो भौकाल बनी। कौन रोज रोज यार बराती रोज डेली यहीं आए हैं, एक बार आना है, तनिक शान से आवे। वैने तो 1500 मा मिल गई रहे, ये लागत है स्कॉर्पियो तो 3000 रुपया। सुनो, अगर तुम ना कोई हो तो हमरे जानने वाले काफी लोग हैं, सब बुकिंग वुकिंग करत हैं, सब करवा देवे गाड़ी। नहीं, स्कॉर्पियो थोड़ो हम लेके अइबे। तो बोलेरो कर लिहो। हाँ, देखो, बोलेरो या बस कइ लेबे कोई। हाँ, तो बस कर लिहो, बढ़िया, बढ़िया बस कर लिहो। से नहीं आ जेबे, लेकिन एक बात हमको बताओ। हाँ, बताओ। बरातिन के नाश्ता में का इंतजाम होई? नाश्ता बहुत तगड़ा करवा देबे, ऐसा तगड़ा कि जिंदगी भर में तुम्हरे बराती कहिहैं कि कहूँ बरात गे रहन। हाँ, हाँ, तो नाश्ता में का का इंतजाम होई? नाश्ता में यहाँ सबसे पहले बड़ा भारी रखा हुई छेना। छेना हुआ जरूर, छेना को खाते आजकल। मुहिमा रखे रस पूरा पावन तक जाई। काला जाम रखवाओ, करिया करिया रसगुल्ला अतना बड़ा। अरे तो हमका का करे, हम काला जाम रखवा देबे। बड़ा वाला रखवाओ जिके अंदर बादाम परा होत है। अरे बादाम, ओमा जो है अखरोट और पिस्ता, मुनक्का सब रखा हो। हाँ, हाँ, तो और? ठीक है, और साथ में भैया कर दो बड़ी भारी बालूशाही। हाँ। हैं? हाँ। अतनी हमरे वहाँ बहुत मशहूर है बालूशाही जो बनावत है। ठीक, मजा आए जी। और का रही? और साथ में यहाँ बर्फी करी दुई गोटिया। चीनी वाली ना करे बर्फी, दुधिया होए। निस्ता खोवा, निस्ता खोवा। ठीक, जाओ, ठीक। और साथ में, हाँ, और बाकी वह अपना साथ में हाँ, फिर जौन इंतजाम हो, तो सब करा दो। ठीक है। और का? कुछ गड़बड़ ना हो पाए, हम कहे पहले न बात होइ जाए, ना हियाँ आके पहुँचे, तुम्हार बेइज्जती होइ, हमार बेइज्जती होइ, इससे का फायदा? ऐसा काम ही ना करब हम यार, तुम कौन लौंडे यार हमरे पीछे परे रहा है, और लौंडे के हमरे कहते हैं, "डीजे ले चलो बारात।" नहीं, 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 डीजे वीजे भैया ना लेके आओ हमरे दुआरे, डीजे वीजे हियाँ सब नहीं बजत, बहुत तोबा, तोबा, तोबा सब। काहे, डीजे काहे नहीं बजी? अरे यार, तुमका पता है यार, सब जानते हो, सब मना है, सब नाच गाना सब नहीं ठीक है। नाच गाना हो, शादी का रोज रोज थोड़ो हो। हम लौंडे के पहली बार शादी करब का रोज रोज थोड़ो करब। डीजे जरूर है, लौंडे सब उधियान है कि नागिन डांस करब फुफ्फा, नागिन डांस करब। अरे नागिन डांस करिहो, महा फालतू करे 10-15 हजार रुपया तुरंते फूंक जइहें, ना कोई मतलब है, खाली कान फोरत ही 24 घंटा, और का। तो हम डीजे लाई कि ना लाई? डीजे अगर आई तो बारात आई, ना तो हमार तुम्हार जो है बने ना पाई, रिश्ता टूट जाए आजु ही। अरे यार, तुम बात बात पे यहाँ भड़क जाते हो, बताइए। डीजे लाई कि ना लाई, यो बताओ बस। सुनो, डीजे की जगह सबसे बढ़िया हम बताई तब रहा दो हम। सुनो, अरे बैठे तुम तो यार गुस्साने जाते हो। बताई? हाँ, बताओ। हुड़कहा नाच ले आओ, मजा आ जाए। सोचित तो हमहू रहन हुड़कहा नाच, हैं? लेकिन ये लौंडे बहुत हरामी हैं। 5000 में सब होई जी। ये लौंडे बहुत कमोत हैं, ये नाचे हैं नहीं। उनका का नोटे तो तुमका गिने के पड़ी है, चर, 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 चर। अरे नोटे गिने के पड़ी है, कहा थे नागिन डांस फुफ्फा करब, अब नागिन डांस हुड़कहा में कहाँ होई पाई? अच्छा चलो ठीक है, तो फिर जौन मन मुआवे तौन कर लो, हम कुछ कहिबे ना करब। और का, डीजे ले तनिक देर होई, बस डीजे ले भगा देब। हाँ। चलो फिर डीजे आई। डीजे लाओ, चाहे जो कुछ लाओ, नागिन डांस नाचे, चाहे जो कुछ नाचे, हमसे नहीं मतलब है। हाँ। तुम्हारी मर्जी है, लाओ या ना लाओ। और दहेज कही रहे रहन। हाँ। जहाँ पे समियाना लाग है। हम कही रहे? हाँ। दहेज 1-2 दिन पहले न भेजवाए दी हम सारा लदवाए के यहाँ। तुम बात तो सुनाओ हमारी, पहले भेजवा दे हो तो हमारे रिश्तेदार कहाँ जान पे हैं, का मिला है लौंडे के हमरे? तो का करी मतलब? जहाँ समियाना लागे गाँव के बाहर। हाँ। हुआं जो है दहेज पहले न लगवा दे हो, और दहेज के समियाना अलग लाग होए। नहीं तो जहाँ खाना वाना होई, हाँ। वह सामने सामियाना जो है दहेज का लगवा दे। दहेज दूर लगवाए, सबसे पहले मोड़े पे यहाँ। जब आदमी आई सामने से दिखी, हाँ। सबसे पहले दहेज में नजर पड़ी तब खाना खाए जाए। हाँ, दहेज देखा कि दहेज में का का है, और दहेज बढ़िया सजाए, लाइटे वाइटे लगवा। अरे सब बेहतरीन, एक एक चीज इतनी बढ़िया सजा दे, मालूम नहीं कि पूरा गाँव फैला पड़ा दहेज। हाँ, दहेज वहेज जिमा हमारे रिश्तेदार आवे तो जर जर जाए कि इतना लौंडे के इनके दहेज मिला। और का? और तुम्हारी इज्जत बन जाए कि इतना दहेज दे हो। अरे उको हमका नहीं टेंशन, तुम्हारी हमका इज्जत की ज्यादा फिक्र है। तुम अपना भौकाल बनाए लो। चलो फिर चल लेना, अब बिचवनिया बीच में ना आवे। तुम फोन करेव हमका डायरेक्ट, वो बिचवनिया के चक्कर में ना पड़ेव। और भैया के यहाँ आधार वाधार लेके पठाई देव हमका, ठीक है? ठीक। आवे तो गाड़ी जौन पसंद आवे ले लें। ठीक सब। और कोई शिकायत तो नहीं है गिला शिकवा? है नहीं का, 4 घंटा आए हुई गए, समधिन अभी नहीं मिले। अरे तुम हो, चलो अब अच्छा खानो, पक्कू नाश्ता पानी बनाओ, बैठो तुम यहाँ। अरे बैठो। अरे बैठो यार तुम।